लगाई दे बिटिया, लगाई दे जल्दी जल्दी, एकदम पूरी चोटी ओटी खोल के लगाई दे अच्छे से। एक हमार यहै तो बिटिया है जौन हमका इतना सेवा करत, हमार ध्यान दियात। अरे लगाई तो अम्मा, रह जाती, ये कैती से लगाई तबे चोटिया खोल के। दीदी, खाना बनि गा हुआ, दइ दिया खाई लेई। रह जा, अब थोड़ी देर बैठा, भाई अम्मा के तेल लगाई दे, फिर वही के बाद दे खाओ। अबहिने तो चाय नाश्ता कराएन, बैठ जा थोड़ी देर। अब इनका जब मन होई तब बहिने दिया है खाना, ई नहीं के खाना पहिले दइ दिए तब अम्मा का तेल लगावई। अब हम भूखी है ना बैठी रही, और ना तो हमका निखारे दिया है बिना जौन है कि नहाए धोए रसोइया में जाए दिया है। ई घर में तो खाली इनहिन के चलत है, अम्मा कुछ नहीं कहत है। दीदी, ओ दीदी, खाना बनि गा हुआ तो निकाल दिया, खाई लेई। रह जा, थोड़ी देर बैठ जा भाई, अम्मा का तेल लगाई लेई तो बहिने दिया भाई। आ हमसे बिना पूछे रसोइया में केहू जाए ना बिना नहाए धोए, समझ लिहो। जैसे सुनील तुम वही दिन खाना निकाल लिहा रहा बिना नहाए धोए, सब खाना बर्बाद होइ गया, हमरे गुस्सा आई रहे वही दिन। हाँ, जान लिहो बिना नहाए धोए केहू गयो तो फिर डंडे चली हैं। अच्छा तो फिर दीदी खाना हाथ धो के दइ दियो या तो फिर हमका निखारे दियो। रह जा 2 मिनट में ना, वही नहीं चाह पराठा सुबेरे खवाई दी ना। अम्मा कुछ नहीं बोलत दीदी का। अब का अम्मा बोले, अब तेल लगाए रही तो लगाए लिए दे, 5 मिनट लगी हैं लगाए के, अपन फिर हाथ धोए के दई। अबहीं चाह पराठा बनाई सुबेरे तुम्हार दीदी, दुई जन का खवाइस, हमका घर भरेन का खवाइस, अत्ती जल्दी भुखाए गयो। बिना नहाए धोए रसोइया में ना घुसे दिया है, अत्ती पंडिताइन के आवत। का रे भुनभुनात रे सुनीतिया? कहाँ भुनभुनाई, हम कुछ नहीं कही तुमका। लगाए भाई तेल, चलो खाना दई। इनका सबन का खाना पीना खवा बिटिया, हमहू जाई जाए काकी के दुआरे, अति काम है। जा अम्मा, हम खवाई पियाई देब, जा। ज्यादा भूख लाग गए हमरे सुनील भैया का। अरे दीदी, इतनी देर से कही दइ दिया खाना, दइ दिया, भूख लागी बहुत तेज। बहिन गए न मैच खेले, खेल के आन भुखाई गए न, अब मैच खेले में जंतुआ दौड़ा धूपी में यहाँ खाना पची जात है। अरे भैया दई थे, अब अम्मा का तेल लगाई तरह अम्मा को जाए कर रहा काकी के दुआरे। आई, अब अधूरा तेल लगा के हाथ धोए छोड़ दे, गुस्सा ना बहिन लाई थे। आज तुम्हरे पंचन के सबके मन का बनावा छोला पूड़ी। अरे वाह दीदी, छोला पूड़ी बनाया है। हाँ रे सुनीतिया, तोहू को छोला पूड़ी बहुत पसंद है ना, तो छोला पूड़ी बनावा। अरे दीदी, जल्दी लाओ कि बतौते रही हो, अब तुम्हरे हाथे का छोला बहुत नीक लागत। बैठा, अच्छा लइके आई था। अपन दीदी चाहे जितना वह हुआ, लेकिन मोहात बहुत है। हाँ, करी अपने मने के काम, लेकिन मोहात हमरी पंचन के पसंद का ख्याल करता रखा था। खाली यही के कहा माना करो बस ही। हाँ, हिटलर दीदी आही भाई, हिटलर दीदी हमारी, हिटलर बहिनिया। हिटलर गिरी तो झड़ती घर में, लेकिन हमरे पंचन के मनपसंद का ख्याल रखती। हाँ ले, दुई जने खा जाओ, खा लियो, खा के बताओ कहीं बीते बना। अरे वाह दीदी, कतना नीक महर महर छोलौना महकत है, आ कतनी बढ़िया फूली फूली पूड़ी बनी है। ये भी के तो पूड़ी अम्मा नहीं बना पावत है। ये दीदी, तोहरे हाथे के बहुत नीक लागत है। अच्छा ठीक है, खाए लियो। अरे तुमका सबका मोहाई था, तुम्हरे सबके पसंद का ख्याल रखी, आखिर हमरे बहिनी भाई आही छोटी हमसे, घर के जिम्मेदारी निभाई था पूरी। अब काहे गुस्सावा करत छोटी छोटी बातन में, खाए लियो। काली जब मन होई जब कहियो बनाई दिया भाई, खाए के दिया खाओ। ए दीदी, हम खाई लिया, अब पानी ला के दई दे। पानी वानी पी लियो जा अपने आप लइके, इतना तो करिन सकत हो। अब हम जाई जा हरियरी ले भैंसी हुआँ भूखाने बांधी। ठीक है दीदी, हम खाई लिया, पानी ले लिया, अब जा तू। फिर हमका अब पढ़ाई करे का है। हाँ, पढ़ाओ लिखाओ, हम जाई जा हरेरी लावे। अम्मा चली गई काकी कहती हरेरी ला के काटी बीन के अपन जौन है कि छाड़ दई। दीदी कतना जानत हमरे पंचन के मनपसंद का हाल, का हमका पंचन का नीक लागत। चलो अच्छा खाई लियो कि बड़ा दीदी दीदी के तारीफ करे। हमहू तो कब्बो कब्बो बनाई दे तुम्हारी पसंद का। अपनी छोटी बहन के तारीफ कबो ना करी है। अरे दीदी, दीदी नहीं आए। जानी जत्ता दीदी दीदी नहीं आए, हिटलर गिरी झाड़ा करती हैं, अपने मन का चलावा करती हरदम हरदम में। इनका बस चले ना तो जहाँ कहाँ सांस हिये, इतनी सांस लिए का दिन में तो उतनी सांस लेवावई। हाँ, नहीं तो। हैं, तुम हमारी दीदी से चिढ़तू है ना, ये लिए भी तो बोलतू है। चिढ़ी तो नहीं तो हुआँ सब है। अपने मनपसंद का कुछ करे देती हैं। कहे ना है कि वह वाले कॉलेज में नाम लिखाउबे, जौन बड़ा वाला नावा खुला है, तो वही में नहीं एडमिशन करावे दीन हमका, दूसरे वाले में करवाइन एडमिशन। कहती वह नहीं नीक दूर है, आ हुआँ सेफ्टी नहीं ना, नेरे वाले में कराइन। अरे ओत्ती दूर जाई तो बढ़िया एंजॉय करी तो जौन आराम से। हाँ रे सुनीतिया, यह बात तो सही कहा था। हमरियो जौन है कि कही तरह वही दूरी वाले कॉलेज में एडमिशन करउबे, तो हमहू कहिया तो वरेन साथे वाले में डार दिहिन, नजदीके वाले में। हियाँ तो का दरे पहिया टिन्न से पहुँच जाओ, अत्ती दूर जाइत बढ़िया तो अच्छा लगत है। तब फिर वही तो कही थी, इनके कहाँ अम्मा बापा मानत ही। अरे कम से कम इनका बियाह होइ जाए, छुट्टी मिले, हम पंचे अपने अपने मन का तो करे का पाई। हाँ, अब दीदी के बात अम्मा पप्पा हुआ नहीं काटत ही, जौन कहती वही करत ही, का बहुत मोहात है दीदी का। अब बियाह होइ जाए दीदी का तो कम से कम जौन है कि चली जाए ससुरी, हम पंचे अपने अपने मन का तो करी कम से कम जी, अतने बड़े बड़े होइ गए ना। खाई लिया रे खाना। खाएन, अबइ तो बतलाते रहन, खाइत है। कहाँ के गई तुम्हारी दीदी? गई हरियरी लावे भैंसिवा खातिन। खाइ लिया जाओ, हमार बड़की बिटिया बड़ी जिम्मेदारी समझत घर के। तुमका दुई जन का बचपने से वही संभारी है, समझो हम घर से, तुम दुई जनेन से, घास हरियरिन से, भैंसी हरहन से, घर के चौका बर्तन से, सब काहे से छुट्टी पायन। इतना संभारत तुम्हार दीदी काम धंधा, तुमहू पंचन का संभारत। संभारत संभारत यही से अपने मन का नहीं करे दिया था कुछ। अरे मलकिन। अरे कहाँ रहे सबेरा वैसे? गए ना यार, ट्रैक्टर का यहाँ कहा कि हमरे खेते में यहाँ अपन 2-3 दिन अपन जोती माया आई दिया है। अब ये उम्र में बुढ़ापी बियार हमसे नहीं सपरत है, बैलन का लई जाई और करी। अरे हाँ ठीक है, कही आयो अपन जौन लाग जइहे पैसा कौड़ी, ये उम्र में कहाँ सपरी। अब बेटौना अपन कुछ करे नहीं चाहत है, कॉलेज वॉलेज पढ़त नहीं तो का करवाए ना लिए। ये अम्मा, ये तो पढ़ाई नहीं करवाई लिया, ये तो खेतन किसानी करवाई लियो। अरे बच्चा काहे गुस्सात ही? हम तो अइसने कहित कि जैसे हेल्प कराई लिए तो काहे का बप्पा तोरे तकलीफ हुए। अच्छा रोटी खाइ ले तो। अरे यार मलकिन, साढ़ू भाई फोन करे रहे। काहे खातिन फोन करे रहे हमरे बहनोई जी? अरे यही अपनी बड़की बिटिया खातिन रिश्ता लगवाए हैं। हाँ तो का कहे फिर? हम कहे नाई जाओ, काल देखिया हमार बिटिया है तैयार है भाई बियाह करे ला के, करे तो परबई करी मलकिनी। अरे वाह, अब तो दीदी चली जाई, हम पंचे राज करब राज। हमहू राज करब, अपने मन मर्जी से रहब बढ़िया। हमार बिटिया चली जाई तो हमार ध्यान के रखी, हमरे घर का ध्यान के रखी, अपने छोटे बहिन भाई का ध्यान के रखी? अरे यार मलकिन, तुम तो ऐसे रोतू जैसे तुम्हारी बिटिया बहिने विदा होन जात है। अरे धैर्य रखो, आखिर बिटिया परारी होती हैं, अपने घर की थ्वारे होती हैं। ए जी, हम चाहित कि हमरे बिटिया का रिश्ता ऐसी जगह पर हुए ना, जहाँ ज्यादा दूरी ना हुए, जौन है कि 10-15 मिनट, 20 मिनट में हमार बिटिया हमरे घरे आई जाए। अरे यार मलकिन, तुम्हार तकलीफ हम समझित है, लेकिन मलकिन, ई बताओ, 10, 15, 20 मिनट की दूरी में ऐसा कौन रिश्ता मिली जाई? या तो अपने यही आर पास पुरवा पाहिम देखा जाए, फिर उ तो बहुत दूरी है जहाँ से बहन लेके आ रहे साढ़ू भाई आई हैं काली। नहीं, हमका नहीं करे, हमका नहीं करे, हमका अपनी बिटिया का नियरे बियाह करे का। तो फिर का करी, कैंसिल कर दई, साढ़ू भाई से कही दई, फिर यही ठे आर पास में देखा जाई फिर। हाँ, कैंसिल कर दिया, मना कर दिया बहन, वैसे कह दियो ना आवे, यही ठे आर पास देखब, कम से कम हमार बिटिया नेरे नजदीक रही तो कम से कम अपन जौन है कि आई चली आवा करी, घंटा 2 घंटा में यहाँ आधा घंटा में पहुँच जाए अपन, आधा घंटा में उधरो पहुँच जाए, हर सो सलाह अपन जौन है कि लई लई थे, काम धंधा हियाँ का निपटवाई दिया था, सबका जिम्मेदारी रखा था, हमार बिटिया अतना जौन है ख्याल रखा था जिम्मेदारी से, तो हमका नेरे नजदीक करे का। अरे यार, अब चलो ठीक है, छोटकी बिटिया अपन तैयार होइ गई है जिम्मेदारी रखे खातिर। वह तो बहुत रखत जनता ही है ना। ये ठे खोपड़ी कर दिया है अम्मा, जौने दीदी रोज रोज ही ठे आवई, फिर हमका पंचन का कानून झाड़े आई। चुपाई मार तू तई तू पंचे, तुम्हार दीदी नहीं आएगा बचपन से तुम्हार पंचन का ख्याल रखा था। कब हम कहूँ चली जाई मौसी नानी खिया पूरी जिम्मेदारी निभावत घर कई, घसियार करे, भैंसिन का पानी पियावई, घर के चौका बासन करे, तुमका पंचन का रोटी दाना बनाए के दिए, तुम्हरे बप्पा का ख्याल रखई, हमसे कौनो मतलब नहीं रहत है। आए बड़े कानून करे, कौनो कबो कौनो काम हाथ बटाए तू पंचे जिम्मेदारी से। नहीं, यह बात तो सही कहा तू मलकिनी, आपन जौन बड़की बिटिया बहुत ख्याल रखत, नेरे नजदीके करबे जौने परिया उठे कबो आए तो जाए कम से कम, जौन है कि घर के काम धंधा में हाथ बटाए लिया था, तो नेरे नजदीके सही है, ई बात तो हम सोचबे नहीं भइन रहे। अच्छा मलकिन, तुम टेंशन ना लियो। अरे मिल जइहें, काहे जौन हलबुलान हो। अबहिन अपने बिटिया के उमर होई नहीं गए बा, 20 साल तक भई। हलबुलाओ ना, अपन जौन है गाँव गौतनी बात करो तो पुरवा पाहिम जरूरे कहूँ मिलिहें। 5-6 किलोमीटर की दूरी पर यहाँ, 2-3 किलोमीटर की दूरी पर है, जौने हाली से आई जावा करे। चलो मलकिन, चलो ठीक है, तुम्हारी तमन्ना पूरी होइ जाई। चलो अच्छा ठीक है, हमहूँ जाई फिर खेते पाते, फिर बात बात कहीं करा करबे, मिल जाई तो अपन ठिकाई जाई तो करी दीन जाई। खा लिया दुई जने, और खाए के अपन जौन है पढ़ाई लिखाई करब। हमहू देखी बड़की बिटिया हमारी घास पाता लावत है कि लवाई आई जाए। दूरी कर देती दीदी, इतनी जल्दी जल्दी तक घरे ना होती। अब नियरे नजदीके शादी का ढूंढी रहे तो दीदी और खोपड़ी पहिया रोज हुआरा भूजी है, हैं नहीं तो। चलो गोबर उठाई ली ना, अब बहाई आई जाए खेते। का जनी आज हमार बप्पा खाना खाए नहीं आवा, कहाँ गवा? गोबर बहाई आई तो पता करी। बहन जी, बस हमार बिटिया वहाँ गोबर फेंके गए, बस अउता होई त बहिने बोलाई था। जौन है कि देख सुन लियो बहन जी, हमहू रिश्ता बहुत दिन से ढूंढी थे, लेकिन वहाँ है ना कि बहुत दूरी दूरी मिला थी। हम चाहित रहन कि कहूँ आरी पास पड़ोस में हुआ थे 15-20 मिनट की दूरी में। हमार बिटिया बहुत घर में जौन है ख्याल रखा था अपन, जब मर्जी हुआ जब बोलाई चली आवा करतई। हाँ भाई, बिटिया के महतारी आई हो, समझी तुम भाई दुख मुसीबत ही, काहे नहीं, जब बोलाई हो जब चली आई, हारी परेशानी में चली आई, ते त्योहारी में चली आई। अब बिटिया के तो बुलाए के दिखाई दिए एक बार। बिटिया हो, अरे गोबर फेंक भाई, वो चलिया बच्चा। बहुत जिम्मेदारी बहिनी हमार बिटिया है, कौनो मरजाल के काम हमका छुआई दिए। एक छोटी बहिनी है, ज्यादा नहीं, बस 2 साल का अंतर है, एक भाई है, वहू का यहाँ बस 4 साल का अंतर है, 2-2 साल का छोटाई बड़ी सब मा है। लेकिन हमार बड़की बिटिया इतना जिम्मेदारी संभारे कि दोनों बहिनी बहन के कौनो काम धंधा करे नहीं दिया, खाली कही तुम पढ़ाओ, अपना पूरा घर का कुल काम धंधा टोटल करत है, ना हमका करे दिए। अरे बप्पा, ए बप्पा। हाँ बिटिया, बताओ। बप्पा, खाना नहीं खाए, तुमका ढूंढी त रहे ना। हम कहन आज हमार बप्पा आवा नहीं ना बा रोटी खाए। अरे बिटिया, रोटी वोटी बाद में खाई लीन जाई। ई देखा, तुम्हारी खातिर देखो आए हैं अपन जौन है लड़का पसंद कर लिया। अब नेरे एकदम बस 2-3 किलोमीटर के दूरी पर यहाँ तुम्हारा बियाह करवावा जा रहा। जौने जब मर्जी हो, जब हमार बिटिया चली आवा करी। ए बप्पा, हम ना करबे बियाह वियाह, तुमका पंचन का छोड़ के हम ना जाब। हम चली जाबे तो कोई जिम्मेदारी रखी तुम्हारा सबके? अरे बिटिया, यही खातिर तो नेरे नजदीक के रिश्ता ढूंढा गा कि जब फोन करबे, जब मन भा, जब चली आयु। हाँ बिटिया, एक बार देख ली, लड़का पसंद कर लिया। बहिनी देख लिया, यहाँ हमार बिटिया आई। हाँ बिटिया तो खैर हमका पसंद है, थोड़ा अपन जौन है कि मोटी है, थोड़ा शरीर वरीर कम कर लिया तो नीक लागे। अरे कौनो बात नहीं ना अम्मा, हमका पसंद है लड़की। अब का है, बहिनी के कौनो खाए पिए कमी है नहीं, चार चार ठे भैंसे हरा राखेन, दूध माठा घर में घिउ हुआ है, और ये क्या शरीरी में यहाँ लगता है, एक मनई कहा तो नहीं कि मनई पानी पी लिए तो बहुत लागत है, वही हाल हमारी बिटिया का है, पानी पी लिया तो बड़ा लागत है। बहिनी अब तुम्हारे घर में जाई, थोड़ा कंट्रोल कर लियो, का बताई। बिटिया तोय बता, लड़का पसंद है तोय का? हम नहीं जानित बप्पा अम्मा, जौन तुमका पंचन का मन हुआ जौन करो, तुमका सबका ठीक है तो हमहू का ठीक है। हाँ बिटिया बड़ी ठीक है, का बोला बेचारी। चलो फिर बहिनी डेट एट फिक्स करके अपन बियाह तय कर लीन जाए। अरे वाह बहिनी वाह, अब तो दीदी चली जइहैं। हाँ, हिटलर पंथी झाड़ा करती रही, अब बढ़िया दुल्हनिया बन के चली जाए रही। आज से हमका पंचन के एकदम आजादी मिल जाई, आजादी। तब बहिनी तुम ढोलक ओलक लइके आ ना विदाई करवावे। सब बहिनिन का दुख होत है, बड़ी बहिनिन का विदा करे में हमका खुशी होई रही, खुशी। अरे मोरी बिटिया, जा बच्चा जाओ, अच्छे से रहो, ठीक है, अच्छे से घर दुआर संभालियो, कौनो शिकायत का मौका ना दिहो। हाँ, नैहर से पहिले अब ससुरार देखा जाई बच्चा, ससुरार। अब ससुरे के जिम्मेदारी पहिले, नैहर का बाद का। हाँ, नेरे नजदीके बियाह ई लिए करन, चलो परिया उठे बीमार आजार भइन चली आई, जिम्मेदारी समझ तू बच्चा, तुम्हारी जितना जिम्मेदारी दूनो छोटके बहिनी भाई तोर नहीं ना। हाँ बिटिया, जाओ, जाओ बिटिया, चली आवा करे अपने बप्पा का द्याखै। अरे मोरे बप्पा। अरे मोरी महतरिया। अरे मोरी अम्मा। अरे मोरी बिटिया। मेरी प्यारी बहनिया बनेगी दुल्हनिया, उसके आएंगे दूल्हे राजा। बहना रानी बजाएगी बाजा, भैया राजा बजाएगा बाजा। भैया राजा बजाएगा बाजा। जा दीदी जाओ, टेंशन ना लिहो। हाँ, अब तो जीजा मिल गए, अब कौन जरूरत है, पंचे जिम्मेदारी घर के उठाए लिया अब। जाओ बिटिया जाओ, जाओ नीके तरह रहो, जाओ। चलिए भाई, विदा कीजिए, अब बहुत टाइम हो गया है। ले जा भैया दामाद बाबू, हमें बिटिया का यहाँ ध्यान रखियो। चली गई हमारी बिटिया विदा होई के। बड़ा याद आई हमसे, त कौरा ना घुसी। अरे अम्मा, याद आई तुम्हार छोटकी बिटिया है, काहे याद आई, हम हैं ना तुम्हार सेवा करे खातिर। हाँ अम्मा, हमहू तो है ने। इका देखा ससुरी कइहाँ ढोलक लइके बजाए रही बहिनी के विदाई में। सब बहिनिन के रोए रोए हालत खराब होइ जात। बहिनी विदा हुए लगती तो यही का खुशियाँ चढ़ी, खुशियाँ मनाए रही। नानी, जब अकेले जिम्मेदारी ना निभी ना तो बतलाब तुमसे। भैंसी हरहा एको ब्याचा बना, अब तुमका पता चली दोनों जनन कइहाँ। हमार बड़की बिटिया इतना जिम्मेदारी संभारत रही। बहिनी के विदाई में एक्को आंसू नहीं गिराइस हरामखोर। वह बना बना लिलावत रही, कतना जिम्मेदारी समझत रही, कपड़ा प्रेस करके दिए, जूता चप्पल साफ करके दिए, आ दूध भैंसिन का हरहा चारा पानी दूध काढ़े लगावे, कबो कौनो काम धंधा तुमसे सबन से नहीं करवावत रही। अब समझ में आई सबके। अरे सब होइ जाई अम्मा, काहे टेंशन लेतू है? कम से कम छुट्टी तो मिली अभी के बहिनिन से। हाँ, नहीं तो तुमहू पंचे बहिनिन के बहुत सुना था ना। हाँ, नहीं हिटलर पंथी घर मा झाड़े रही जब से रही, ना अपने मन का खाई दिए, ना अपने मन का पहिरे दिए, ना अपने मन का स्कूल मा जाए दिए, अपने अपने मनन का एडमिशन कराइन, जौने कॉलेज मा हम कही तरन वह कॉलेज मा एडमिशन नहीं कराइन। करा अपन मनमानी करा, बहिनीवा नेरन है, ज्यादा दूरी नहीं ना। देख ली रे बहिनीवा, चली गई तो बहिना दीदी तो इनके चैन नहीं ना बूढ़ा के। अरे टेंशन ना लिया भाई करा, अब आराम से रहा जाई, जौन मन हो जौन खावा जाई सामान ऑर्डर कर करके। Hello, hello. हाँ बिटिया, का होई रहा? का भाई अम्मा, तबीयत खराब है का? अरे बिटिया, का बताई, काल से जब से गई है, जब से कौर नहीं ना घा नहीं, पानी किंचा पीना ना खाया ना, मन नहीं हुआ तो बिटिया तोर याद ही बहुत आवत है। अरे अम्मा, खाए के चाहत रही खाना। अच्छा, हम आई तब तुमसे मिले थोड़ी देर में। अरे बिटिया, आज बियाहे का दूसर दिन आए, तोर अपन खाना बनावे वाली रसम असम करवइहैं आज तोरी सासू। कहूँ नहीं आवे का, बाद में आई जाई सु फिर 2-3 रोज बाद। अरे नाही, हमारी अम्मा खाना नहीं खाइस, पानी नहीं पीस, हम अबहीं नहीं लगे नाही थे। पतोहिया रे, आई जा नहाए धोए के बाहर। दे बिटिया, जैसे तोर सास गोहरावत है। गोहरावे दिया अम्मा, का करे, हमारी अम्मा का तबीयत खराब है। फोन रखा, हम अबहिने बात करी के सबसे अबहिन आई थे। हमका जाए का अपनी अम्मा खवावे का खाना, जब तक हम ना सामने पहुँचबे, हमार अम्मा खाए पी ना, हमका ही लग्गन जाए का। अरे पतोहिया। हाँ सासू अम्मा। अरे पतोहिया, आज आई हैं सब जनी, काकी होरी, चाची होरी, तोरी परिवार का सब जने हमरे आई हैं, तो अपना कढ़ी फुलौरी, जौन है मीठे मइहाँ कुछ हलवा सलवा बनाई लेने, खीर वीर बनावे आवत हुए तो थोड़ा पूड़ी बनाई लेने, सार ली साथे मिले करवाई ले हैं सब जनी। अपन जौन है निखरवाई लिया, सब जनी का खवावे का पहले रसम है तो रसोई का आज। हे सासू अम्मा, तुम अपन असम रसम करवा, हम जाई जाए अपनी अम्मा लगे। हम ई लगे तैयार होई के, हमारी अम्मा काल से जब से चली आन खाना पीना नहीं खाई थी। हमका जाए का अपनी अम्मा लगे, हमका देखे जाए का है। अरे पतोहिया, ई का कहा था? अबहिन कालिन चली आई रही तो विदा होई के अपने मइके से, आज जइहे अपने मइके, ई भी सब नहीं करा जात है। मानित महतारी आई, उन्हन का जूना लागत है तोरे बिना, आदत परी होई, लेकिन 2-4 दिन में अब संभर जइहैं। अब ई भी ती मइके जाब ठीक नहीं ना, अबहिन कालिन चली आई रही। मानित कि तोर अत्ता नजदीक के बियाह भवा कि 10 मिनट में पहुँच जइहे अपने घरे, लेकिन ऐसे बिना कहू आने आवे, बिना तुहिका ऐसे कैसे हम जाए द्याब? हे सासू अम्मा हे, हमका रोके कोशिश ना करा, हमका जाए दी, हमका जाए का है। हमार अम्मा हमार काल से खाना नहीं खाई सी, तुमका हियाँ लाग कि केहू आने आवे, केहू आने आई? हम जाए जे का रास्ता ना पाउबे, 10 मिनट के रास्ता है, पैदल पैदल चली जाबे, अब फिर संझा ले लौट आउबे। अरे पतोहिया, का कहत ही, हमें कुछ समझे में नहीं आवत है। अरे अबहिन नव नव बियाह भवा, अब का कही हम तोहिका? बतावा भला, सब जन का नेवता दिहे बैठी है ना, आई जइहे नैहरिया। यही खातिर तो हमार महतारी अतने नेरे नजदीके बियाह करित कि पढ़े उठे चली आवा कर। अब हमरे पास बिल्कुल टेम नहीं, हम जाइत। बता, हम समझौते रह गए, वह चली गई। अब कहिका कहिका हम का जवाब दई भगवान? खाना बना धरा है, निकाल लाओ, खा लिया जान। हमार तबीयत ऐसा ना नहीं ठीक है, काल से एक कुल्ला पानी चाह कुछ मुँह में गवा नहीं ना। हमार जू ना जा रहा, हम कही थे, जब दाल भात रोटी सब्जी सब बनाए के रखी दीना है, तो खा लिया। हम ना खाब, ना खाब, ना खाब। हमका पंचन का छोला भटूरा चाहिए। हम बहुत खाना खाए खाए उबि गए। अब दीदी के नियम ई घर में ना चली है। अब दीदी चली गई हैं, पंचे बाहर का खाब। अबहीं तक का बाहर का कुछ खाई तो नहीं, जब से हैं खाना खाओ, खाना खाओ, खाना खाओ, दिमाग खराब करी है। लेकिन अब चली गई, अब अपन पंचन के मनमानी करब। कब्बा तो कब्बा कम से कम अपने अपने मन मर्जी खाए लीन दीन करो अम्मा। आई गए ना, हम देखी कैसे मनमानी करे ले आत। हम चली काली का नहीं गए, आज अम्मा परेशान करे लागे मेरी महतारी कहीं है। अरे बिटिया, आई गयो, देख लियो बिटिया, काल का तुम गयो नहीं ना, आज कहीं सब परेशान करे लागी हमका। अरे अम्मा, काहे टेंशन लेते हो? रोआओ ना, इनका सबन का सुधारे खातिर हम आई गए ना। अरे तो बिटिया आई, अब हमका टेंशन नहीं ना, यही से नेरे नजदीक के बियाह करे ना कि हर 10 मिनट में घरे पहुँचवाए। बहुत अम्मा का परेशान करम तुमका पंचन का अच्छा लागी रहा ना। अब भुलाओ ना, ये 10 मिनट के हमारा खाली रास्ता है ससुराल का। फट्टा ये मैया आ जावा करबै, सुबेरे आ जावे, संझा तक कराबे, शाम का फिर अपने ससुराल। चुपचाप जौन अम्मा खाना बना के धरी, वो खाना खाओ। अब हमार विदा विदाई होई गई बहिनियो, तुम बड़ी हो गई, तुम खाना पीना बनावा करो, समझ गई? अम्मा परेशान करे तुमका ज्यादा जरूरत नहीं ना। अरे दादा दादा, बताओ, कालिन बियाह भा आजे आई गई। ना खाब, हमका छोला समोसा खाए का। देखित कहाँ छोला समोसा खातू, अम्मा इनका पैसा ना दियो, भूखन मरी है तो खुदे अपनी आप निकाल के खइहैं खाना। अरे बिटिया, अब तो सुधार लई जाई है, अपन छोट बहिन भाई कैसे हैंडल करे, कैसे सुधारे, तो वही इनका मालूम, हमका नहीं आवत। चल अम्मा, घर के भीतर चल, आ बैठ, चल, थोड़ा खाना हम खाई, थोड़ा तू खाई ले, इनका जब मन मर्जी होई खाबे करी है। देख लिया भाई का ना, अब आई गई, बताओ भला, कालिन बियाह भा, आज फिर आई गई। और यही ठई तारा यही खातिन बियाह है, यही खातिन जानबूझ के इनका करा गवा कि ठीक जब मर्जी हो जब चली आवे दौड़ दौड़ के। अपना हिटलर पंथी झाड़े खातिन ही आई गई। अब बताओ, कालिन बियाह भा, आज कहूँ आवे के चाहिए इनका? आज तो वैसे जौन है सब मेहरी आई है, मुँह दिखाई रसम, खाना बनावे के रसम सब हुआत होई। इनका हियाँ का ज्यादा टेंशन हुआ का नहीं परी। अरे बहिनी सुंदरा, आज खाना बनावे वाली रसम करवउतु रहे, हमका सब जन का नेवता दिहे बैठी, तुम्हार पतोहिया चली गई मइके। अब का बताई बहिनी, जौन कहे के होए कही लियो। कहा तो हमारी अम्मा काल से खाइस पीस नहीं, एक घूंट पानी नहीं भवा, एक और खाना नहीं खाइस, हमका जाए का है। चली गई बहिनी, ना पूछिस ना जांचिस। अब का बताई, नई नवधा का बात आए रही बहिनी, हम कुछ कहबो नहीं भएन। हम सोचा कुछ कहबे तो यह होई कि महतारी का तबीयत नहीं ठीक है, खाना पीना सब छोड़े बैठी काल से। मारे सोच शंका में यही कि आदमी यहाँ, तो यही खातिर बहिनी हमहू नहीं कहेन कि चलो नहीं नौधा का बात सास पतोहन का बीच मा कौनो भाई बात न रहे मन मा खोट, ई खातिर हमहू कुछ नहीं कहि पाएन। अरे अम्मा, अब नई नवेली हैं, का पता सही मन की अम्मा का याद आवत रही हुए। और जौन है कि ना खाइन पीन हुए तो जब जरूरी रहा ना हियाँ, खाना बना वाली रसम फिर करवा लिहा कहीं। अरे भैया, चार मेहरियन का नेवता दइ दीना रहा है, सबे कहू जानत कि बियाहे के दूसरे दिन खाना बनावे के रसम शुरू हुआ था। अब मुँह देखाई रसम हुआ था भैया, तो अब कहि दीना रहा सब जनी आए के बैठी, का बताई अब का का करी। खाना पीना तो अत्ती जन का हमसे सपरी ना भाई, दुइ जनी और आवे के बाकी है। एक काम कर भैया, बाहर से जौन है कि अपन नमकीन बिस्कुट नहीं, पकौड़ी अकौड़ी समोसा कुछ लाया, चाह लाया, सब जन का कम से कम नाश्ता तो कराइन दई। अच्छा अच्छा ठीक अम्मा, आप सब लोग बैठो, हम लेके आए रहे। काकी, बुरा न मान्यो, जब हमार बियाह भवा रहा है, तब मर जाल 6 महीना तो हम अपने नैहरे नहीं गएन। अरे बहिनी, तुम्हार पच्चे सबके बात तबे दूसर रही, अब की पतोहन के बात दूसर ही। चलो, कौनो बात नहीं काकी, अब चली गए त चली गए, परेशान न हो, टेंशन न लियो, ठीक है? हमारे पंचन की ताई टेंशन न लियो, अपन जौन है, अपन पकौड़ी, पियाजी, समोसा जौन मंगाए, वह खवाई ले। अब कुछ दिन बाद। अम्मा, एक खुशखबरी सुनावा चाहिए तुमका पंचन का। रहि जा भैया, रहि जा। अपने घर मा कौनो फैसला लिए से पहिले तोरी बड़ी दीदी का मौजूदगी होना जरूरी है। वही बिना सलाह के एको काम हम पंचे नहीं करी थे। बस 2 मिनट मा पहुँची रही। कहूँ ऐसा ना हुआ दीदी मना कर दिए। ऐसे कैसे मना कर दिया है? जीवन का फैसला लिया भाई, ये सबसे बड़ा फैसला है। तुम्हारे जौन है कि हिसाब से होई कि उनके हिसाब से होई? घर का चाहे जौन वही हिटलर बने, लेकिन जौन जिंदगी के तुम्हारे फैसला तुम ले हो की। हाँ महतरिया, हम आई गए ना। अरे बिटिया, आ जा, तोहिन कौन आते रहे ना। कुछ तोर भईवा बतावे जात है, कौनो सबसे बड़ा फैसला लिए जात है। हम कहन कि तोरी दीदी के तो आ जाए दिए। अब भैया बोल, तोर दीदी आ जा, सही गलत का फैसला यह है, फिर सुनाई। बता भाई, हमार भाई इतना बड़ा भाई का आज कौन बात बतावे जा रहा, कौन खुशखबरी? अरे दीदी, अम्मा कहती दीदी के बियाह होई गए, अब साल भरी होई गई, तो वहू कर लियो घर मा पतोहिया आवे, अपन जौन है कि थोड़ा सहयोग हमहू को मिल जाए, हमहू नौकरी करे लागे न है। तो यही खातिर सुनावे के रहा कि हमका एक लड़की पसंद आई गई, हमारे साथे नौकरी करत है। अच्छा, तब नौकरी करे वाली लड़की घर मा आई, नौकरी ऑफिस जाई, तो हमारी अम्मा का सेवा को करी, मैं बप्पा का, महतरिया का मैं खाना बनाए के को दई? तुम तो आपन सुख देखत, महतारी बाप का सुख देखे हो, हैं? अम्मा, ये रिश्ता नहीं करे के मतलब नौकरी वाली भौजाई हमारे घरे ना आई। हे बिटिया, जो तो कहिया वही होई। अगर तो कहत नहीं ठीक है पढ़ी लिखी नौकरी वाली, तो हमहू का नहीं ठीक। हे दीदी, तुम क्या हो, तुम हमारे लाइफ का फैसला लिए वाली? हम के होई थे? बचपन से तुमका जब खवाएन, पियाएन, पालेन, पोसेन, एक महतारी के रूप में ही है, हम अत्ता बड़ा फैसला नहीं ले सकी। जा तुम्हारी दीदी आही ना, दीदी मानी कि दीदी आही, लेकिन जिंदगी का फैसला जेके साथे हमेशा पूरी जिंदगी, पूरी लाइफ गुजारे के है, वो फैसला तो कम से कम भैया ले सकत अपने मन मर्जी का। हम कही दी ना, बिट्टी तुम ज्यादा, तुमका बोले की जरूरत नहीं, छोटी आही तो छोटी की तरह रहो। आ हमारे घर में लव मैरिज अलाउड नहीं ना। लव मैरिज तो हमहू करबै दीदी, हमहू अपन बॉयफ्रेंड बनाए हैं। हमका अरेंज मैरिज वैरिज नहीं करे का, अपने मन पसंद का हम बियाह करब। वल्ले, मतलब हम चली का नहीं गए घर से निसरी के, तो सब जने अपनी मन मर्जी का करे लागी। ए दीदी, एक बात बताई, जितना तुम हियाँ ख्याल रखत हो ना, उतना तुम ससुरे ख्याल रखे होतू ना, तो आज कहिया जीजा शिकायत ना करती। शिकायत? कैसे शिकायत? अरे, हमसे तो आज तक तोर जीजा कुछ नहीं कही थी, चाहे हम जई बार अपने नैहरे आई जाई, चाहे ना आई जाई, ना तो हमार सास कुछ कहे, तो कैसे शिकायत? अबहीं नहीं आए रहे, जीजा को बोलवाएं, टेंशन ना लियो, वही आए के बताई है सब कुछ। अरे दामाद भैया, तुम हियाँ? आ भैया, कुछ हमका खबर ही नहीं रे, लड़िकवा का बोलाए लिहिन। आ बैठा हुआ खटिया पा। का भैया दामाद बाबू, कौनो बात है का? अचानक कैसे? अबे बताइए ना जीजा, कौन बात है? जतना आपन घर नहीं संभारती, वैसे ज्यादा हियाँ नैहर संभारे हैं दीदी। हियाँ हिटलर पंथी झाड़ती। अब इनके शादी ब्याह 1 साल होइ गई, इनसे पूछो कत्ते कत्ते दिन हुआ रही हैं, कतना काम धंधा करिन, कतना सेवा करिन अपने सास के, कतना टिफिन पैक करके जीजा का बनाए के दिहिन। हैं? सवेरे सवेरे उठ भिनसार हिये, उठ भिनसार हिये, संझा कहिया जाती जब सब काम इनके सास करी होती। यही सब चीजन से जीजा और जीजा के अम्मा बहुत परेशान है। यह बात साली साहिबा एकदम सही कही रही अम्मा बप्पा। हम आज तक का कौनो शिकायत नहीं करित रहेन, चलो होइहैं, चलो होइहैं, नैहर पास में है, महतारी बाप का याद ही आवत है, चलो होइहैं, चलो होइहैं। लेकिन अब हद पार होइ गए। उठ भिनसार सबेरन, उठ भिनसार सबेरन, हियाँ उठ भिनसार सबेरन, कहि दियो इनसे पूछो कतनी टेबलेट हमारी अम्मा खाती हैं, कतनी दवाई, उनके बीपी हाई है, उनका शुगर है, गठिया भाई धरे है, इनका पता है कई भी दवाई कतने कौन टाइम खाती हैं? कब ई चाह नाश्ता करौती, कब टिफिन पैक करके हमका देती, कब सास के कपड़ा धोती, कब हमारे, कुछ नहीं पता इनका। ये लिए कि करती नहीं, सवेरे उठती और सीधा डायरेक्ट हियाँ चली अउती, और हियाँ जौन है अपन कुल्ला मंजन, हियाँ अपन नहाब धोब, हियाँ खाना पीना, हियाँ हिटलर पंथी झाड़ा करती। अरे अब बियाह होइगा, कम से कम अब तो अपने बहिनी भाइन के जिम्मेदारी अपने हाथे लिए दियो, इनके माथे कम से कम ई घर छोड़ो। अब तो कम से कम अपन ससुराल संभारो, एक साल होइ गई। सही कहे दामाद बाबू, हम तो अपने स्वारथ बस भुलाइन गए हैं कि हमरे बिटिया का घर दुआर संभारे के चाहिए। बिटिया का सास हमरी है, एक आदमी है जौन है कि सब घर परिवार है कुली, वहाँ संभारब जरूरी। अपने स्वार्थ बस, अपने माया बस, बिटिया का घर बिगाड़ी दीना, बिटिया का समझौबो नहीं भयन। एहिमा गलती दामाद बाबू हमारी पंचन का है, सब बुलाए बुलाए सबेरन फोन कर दई, "बिटिया घरे आए जा, बिटिया घरे आए जा।" हर एक छोटे छोटे फैसला लिए के लिए बिटिया का बुलाए लई। ई नहीं कबो समझन के अब तो बिटिया के बियाह होइगा, बिटिया का हाल पर छोड़ दई, हम अपने हाल पर जी, हमारी दुई लड़िका हैं। और वह चीज तो तने दिन से देख रहेन, कुछ नहीं कहित, कुछ नहीं कहित कि चलो वही हमें सास ससुर आई, बुरा लागी जाई। लेकिन आज बहुत परेशान होइ गएन कई दिन से। हमारी साली साहिबा के और साले साहब के सब बातें चला करती रही। इन्हों पंचे अपन परेशान होइ जाते, गुस्सा आते कि ना हमका बाहर का समोसा खाए दिए, ना कबो कुछ खाए दिए, ना अपने मन का हम पढ़ाई कर पाए, ना अपने मन का बियाह कर पा रहेन। यही खातिर भी हमका आज बोलवाइन है कि दीदी बियाह तो वैसो ना करे दिया है, आखिर तुमका दिक्कत ही का है तुम्हारे बहिनी भाइन से? अब इनका अपने मन मर्जी का, अब 20-22 साल के होइगे, फैसला लिए दियो भाई, सही गलत का इन्हों का पता है। ये अगर नौकरी वाली लड़की से शादी करा चाहत है तो दिक्कत ही का है इमा? इनके जीवन संगनी बनिहैं, इनके पार्टनर बनिहैं, इनके साथे हाथ बटइहैं, इमा तुमका कौन प्रॉब्लम है? इनके हाल पर छोड़ दियो, इनके लाइफ टाइम का सवाल है। सही बिटिया कहा दामाद बाबू, हमारी गलती, अपने स्वार्थ बस तोहिका बोलाए, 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 बोलाए। यह नहीं समझ पान कि हुआँ समधिन परेशान होती हुइहैं बिचरिया। अम्मा, हमका अपनी गलती का एहसास भवा बा कि जैसे तुम महतारी तुम्हारी हम टेंशन लई थे, अपने भाई का हम टेंशन लई थे, अपने बहिनी का हम टेंशन लई थे। हमारे चिंता के मारे माया पीरा के हियाँ चली आवा करित रहन। हमारे चिंता की कि कौनो जौन है परेशानी हमारे भाई बहिनिन का ना रहे, बप्पा अम्मन का ना रहे, लेकिन आपन ससुरार भुलाए गएन कि वह सब हमारा है, ई सब तो परार आही, परे उठे बिठे ते त्योहारे आवे का चाही। हाँ बिटिया, गलती तो हमसे सबसे भावे भाई। अब अपने सास का ख्याल रखा बिटिया, सवेरे सवेरे आवे कौनो जरूरत नहीं न। जब त्योहार आवे तो कहीं बुलाई तो चली आ, ऐसे ना ऐसे बिटिया। दामाद बाबू बहुत गुस्साए गए, लेकिन कबो कुछ कहिन नहीं मारे लाज कई। कैदा तो यहाँ या बिटिया कि अपन ससुरार संभारे के चाहिए, नैहर ना संभारे के चाहिए बियाहे के बाद ही। ए जी, गलती तो हमसे भावे भाई, हमका माफ कर दियो। हम समझ ही नहीं पाएन अपने अम्मा बप्पा के प्यार दुलार मइहाँ कि तुमहू सब जने हम अपनी आही, अब ई सब जने परार ही अम्मा बप्पा होरी। अब बहिनी भाई तुमहू दुई जने माफ कर दियो, अपने मन मर्जी का चाहे बियाह करो, शादी करो। हाँ, अपन बियाह शादी में ते त्योहार में चली आवा करबे, लेकिन अपने अपने जिंदगी के फैसला अब तुम पंचे लई सकत, अब अपने जिम्मेदारी से मुक्त होई गए ना, अपन जौन है करत जा अपने अपने मन मर्जी का लव मैरिज। चलो अच्छा, परेशान ना हो, अंत भला तो सब भला। तो देखे भैया बहिनी होरी, कौनी कौनी बिटिया यही तना करती हैं, घर के बड़ी जिम्मेदारी संभारा संभारा, आ फिर जौन है बियाहे बाद भी संभारा करिए, भूल जाइए कि हमारे ससुरारी है। अब महतारी बाप अपने स्वार्थ बस बोलाए रहत, बोलाए रहत, वो भूल जात कि बिटियो के ससुरारी है। तो ऐसा ना करे के चाहिए भैया बहिनी बाबू लोग, अपन शादी के बाद ही अपन ससुरार संभारे के चाहिए, नैहर ना संभारे के चाहिए। जौन गलती हमसे भय, वह गलती आप बहिनी बिटियन से सबसे ना हुए। अब नए नए में तो आउ जल्दी जल्दी मइके ना आवे के चाहिए, ससुरारी में रहे के चाहिए। तो बहिनी होरी भैया बाबू लोग, आप लोगन का का सीख मिली, का शिक्षा मिली? शिक्षाप्रद वीडियो रही है, जरूर अपना जौन है अपन अपन राय दिहो। आज जौन हम गलती करें ना करे के चाहिए। बाकी जौन है कि वीडियो कहिया लाइक करो और ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और सब्सक्राइब करो। दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है। तो प्यारी प्यारी ये इतना वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत दिल से धन्यवाद। तब तक के लिए बहिनी भैया होर दिया जाओ इजाजत। राम राम, टाटा, प्रणाम, नमस्ते, बाय बाय।